या कबाड़? हमरे पास तो यार कुछ है ना। तो फिर? एक्के चीज है, तू लइ ना जाबे लेकिन। यार जाई, जवन चीज हो यार, हम सब लाद के लइ चला जाई थी यार। लेकिन उ चिल्लाए के ना कहा। हाँ। आरामे से बोलब। बतावा यार, हम सब लइ चला जाई थी। एक्की मेहरारू वाले जा तो लइ जा, फ्री में, पैसा वैसा ना दे यार, एकदम जी उपत कइ दे यार। अरे भैया चले म सब कबाड़वा निहारे, बंद कइली हम कबाड़ कारखाना हो, जब से खोले बाटी कबाड़ खाना हो, जलत है हमारे। अरे, टुटा तबेल, टप टप सब लाओ, नया लाओ, पुरान लाओ, लाओ जल्दी। कबाड़ी वाला टुटा तबेल, टप पुरान तबेल, जाई जोन लेके आओ भैया, बर्तन हड़िया जाई जोन ले आओ। कबाड़ी वाला अब का यार आज? चलिए, वो साइकिलिया भेज दीजिए पंचरिया। क्या बात है, खड़ी है। जरा कहाँ जगह लग जा करे नहीं, नहीं जगह कैसे बिचाए यार ये? पंचर उंचर है कि नहीं? हाँ। आज एक बेच दे बाबा था कबाड़ी वाला। ये कांटा पिसान गेहूं चाउर जाई जने आ भैया, कबाड़ी आ गए अब। ई बीचम के खंबा गड़वा दिना है। और तू कबाड़ी वाले हैं? नहीं, तो का दिखात ही हम? का झोलवा खोलता हमार? कहते कि साइकिल बेचे के कहाँ ले लेबे? जाई जौन बेचे हम सब ले लेबे। जाई लेके आई? लेके आवा। ये कै करोड़ देबे? करोड़ ना है भाई, बताया तो का हजार भले मिल जाए भाई, बताओ, बताओ। एकदम नहीं है, बतावा कितना देबे? जाई जितना नहीं हो, हमसे का मतलब बा, 30 रुपये किलो लोहा लेत ही। ठीक है, ठीक है। जल्दी लावा। ए सारे चला गए, साइकिल लाओ, साइकिल ना ला पावत है। जानत है बे, कितना दूर जाए है। अरे, का बा? ये वाली है। ये तो यार ठीक ठाक या, काहे बेचत आहे का यार? घरे केहू चलावे वाला ना बा। तू ही चलावा करे का? यार हमरे बिना है इतना बड़क के ही। तू क्या बताई कितना रुपये खोए तो हो? भैया, ई 8 किलो साइकिल यहाँ है। हाँ। तीन अठे 25। ओह। हमारे नुकसान हुआ। तीन अठे कितना हो? अरे यार, तराजू का जरूरत क्या है? तू तो गिनती ना आया यार, तू कबाड़ ले चला आया। 20 साल से ये करत है, जानता है, ऐसे उठा ली, तोका बता दे, तू कै किलो कहा? नहीं, रहा दे। उठाई के बता दे नहीं, तोका। नहीं, तू जोन करे आए, उहे करा। तो भैया, एक तार हुए कुल मिलाई के तीन अठे 20 रुपया। तीन अठे 20? हाँ, मतलब 200। अरे भैया, 30 रुपये किलो, आ 30, निकाला। 30 अठे 20 होबे भाई, 200। हमका लंठा लागत, आजकल आज लोग फुसलिया ही खूब ले ले पड़े। गाँव में कहता है, एको साइकिलिया ना रखे, हाँ? नहीं। ना, ना भैया, तो पैसा ले ला तू आपन। अरे, एक ठो तसला है। रुका, रुका, पहले पैसवा एके ले लेता हूँ। यार, बैंको के बनवा दी नहीं, कहाँ अरे यार, तू हमका ऐसे कबाड़ी समझता है? तो खरीद सके थी, समझा अबे यार। पैसवा कहाँ रख दिन यार? चलते हैं भैया फिर। अरे, उठा बे। तोरे लागत है लादा सहूर ना बा। हटा, पहले पैसा पाई गया ना तू। साइड हो अब। जा, जा, जा। जय, जय। ए यार, उठाओ यार, थोड़े नुकसान हो गया यार, हे। तू यार, 20 साल से का करता है यार, अभी साइकिल ना समझ दिया तो ले। अरे, ये यार, अपने साथ में महंगा रखे यार, काम पे। काम पे ना भैया, कबाड़ी है मैं भाई, हमरे ठंडा प्लाट मारे आवता तू। ना। दादी। चलते हैं भैया फिर। चल भाई। नमस्कार। नमस्कार। फिर मिलेंगे। फिर मिलेंगे। मारा कुत्ता कैसी तैसी कर दिया। हे, हटा यार। ये कबाड़ी वाला, टूटा तबेल तब तब लाए, कबाड़ ले आओ, पैसा ले जाओ। ये कबाड़ी वाला आ गया, घर से कबाड़ निकालो, ले जाओ। कहाँ भागत रुका, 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 भैंस बेचवइया ही लेबे? रुका, रुका, आवत ही, पहले बताई, खड़े थोड़ी भैंस बेचवइया ही लेता है? का? भैंस। अरे तोका हम ये कौनो व्यापारी दिखात ही? कबाड़ी यही कबाड़ बेचे खोद बतावा कौनो? भैंस बेचतिया तू। कहे के भैंसिया खरीदता है। भैंस न काबू, अब हम गाय खरीदत ही। ई का बा? ये देबै। देखी, मजबूत है कि नहीं? हाँ तो। कितना पैसा देबै यार? 20 रुपये बने। 20 रुपया के, ई 100 रुपया के टपा या भैया। अरे, एका देखत या करिया करिया है, ये बा के कौनो रेट है? अबे करे थे टपा, तसला देखा, अबे फूट ना न गटके। ओका ले जाता, दे दे, कहीं तू आए है तो। काकी बहुत चालाक लागत है। बहुत ही चालाक। कहा तही 30 रुपये ले ले, दे दे। जैसे बिज्ञानीपुर के फकीर देखाता है, तू कबाड़ खरीदे आए है? का करी, कबाड़ी है ये, कपड़ा उपड़ा हमारे है ये ना, ना, और ये बा। चलो ना, ना तो दे, जान देवैया हा। 30 रुपये ये बा हमरे लगे। ला। 3 रुपये ना, ना, ओका दा। 30 रुपया तहार भत, तू 3 रुपये मांगत या। हम कहे 3, ओका दे, ओका। ई करिया बा, ई नटिया फाट बा। ला फिर ये ना, नहीं की। ओका दे, ओका, ओका। चली फिर हम अब आगे। ये तो बहुत घाम लागत है। तो का घमवा में निकल रहा तू? सबेरे आए होते। मनई रजिया, मनई सबेरे आवत होते, आवत ननिया। सबके जगावे, सब खाए खाए दुपहरिया में आराम करत है। पैदले जाके पड़ी हमका का? ये कबाड़ी वाला आ गया, टुटाओ तबेल तबलाओ, हो, हो, हो। कहाँ, कहाँ? अरे, पैदल है, जाके पड़े। भाई, क्या है आज सामान ज्यादा? ए सनी। केहू देखाता ना ने। खड़ी करवाई, कैसे खड़ी होई? उधर साइकिलिया यार। के आ यार, सुबेरे सुबेरे, दोपहरे दोपहरे सारन नींद खराब कइ देतन सोवे। जब जब सोवा सालेन के है तू, ई कबाड़ उबाड़ का हमरे दुआर वाला क्या आया यार? अरे यार, हम कहत रहे कबाड़ उबाड़ बेचे का तोका? ये तोका कबाड़ी दिखाता ही हम, कबाड़ दुकान खोले है जो तोका कबाड़ दे। अरे यार, हम कबाड़ी ई का आवाज जानत है? का? ई का आवाज जानत है? कुलरी आटे। तो लकड़ी काटे मारब ना, दोबारा दिखाए ना पड़ जाएंगे। दोपहर दोपहर लड़कियां बच्चा से सोवत रहत हैं, और तू यार कबाड़ दोपहर में लेके टहरबे साइकिल लेके यार। साइकिल ये खड़ी करवा, थक गया है यार। दिमाग खराब करे यार। चला पकड़ा, चला पकड़ा। इतना कहाँ कबाड़वा पाई गया यार तू? हल्के में दिल ले हमका, ठीक है? हम हल्के में काहे नहीं कहू, कहू बहुत बड़ा दादा है का तू का हम 50 किलो का ही। हम कहा थे तू 70 किलो को, 1 कुंटल को हमसे कुछ ना ले देगा। तुम ये का करे आए, ये बताओ बस। कबाड़ खरीदे। कबाड़ खरीदे या कबाड़ बेचे आया? कबाड़ खरीदे। कबाड़ खरीदे आया ना, तो का बेचा था? अरे यार, खरीदे आई। अच्छा, खरीदे आया तो कुछ रखे या कबाड़? हमरे पास तो यार कुछ है ना। तो एक चीज है, तू ले ना जाबे लेकिन। यार, जाई जवन चीज हो यार, हम सब लाद के ले चला जाई थी यार। लेकिन उ चिल्लाए के ना कहा। हाँ। आरामे से बोलब। बतावा यार, हम सब ले चला जाई थी। एक ही मेहरारू वाले जा तो ले जा, तो ले जा, पैसा उसे ना दे यार, एकदम जी उपत कह दे यार। तो का हम ये का दिखा दे भैया यार, इस पे कैसे लिया जावे यार? हमरे पास एक के चीज है, वो तोसी पैसा ना ले, फ्री में ले जा, बनाए खियाए बस तो का, ठीक है? ले जा तो ठीक है। अरे जैसे कबाड़ ला दे यार, वो कैसे रस्सी बस्सी बांध के घिसिया और ले चला जाए यार। कबाड़ रखी हुआ भाई, बतावा यार, ला ये तो कपड़ा उतार के बैठा के ले जा, जौन जरूरी है, खाना बना, सब बनाए, बनाए खियाए, वो जरूरी है, कबड़वा ता जरूरी है। मारे लागे रास्ता में तो। मारे का लागे, तोका बेच दे, जाए उनका काटा पीटा, जाए जौन करे, पैसवा तो हमका तू दे देबे, अगर पैसा वाली बात किया तो। पैसा तो बिना देखे भाई ना दे पाउब, जैसे मेहररुआ के बोलाए दी। का बोलउबे, अब जा दे यार, कबाड़ खरीदत है हम, कबाड़ हो तोरे बतावा। कबाड़ो चला ठीक है, कबाड़ो तोका देते तू लइ ना जा पउबे। कबाड़ यार हम नहीं चला जाब, चाहे जौन तू दे दे। कबाड़ ना ले जा पउबे तू। ना ले जा पाउब, साइकिल ही खड़ी कर जा यार। एका ले जाबे? ई कबाड़ है यार, लोहा, प्लास्टिक, लकड़ी लावा भैया, ई कबाड़ के मतलब ई है, जौन तोरे काम ना आवे, उहे तू बेच दे, ई हमरे काम ना आवत, एकर ले जा तो ले जा। ठीक है? वैसे ई काम क्या है, सीढ़ी है? पहले रेट और बताए दे, का रेट लेता है, पहले रखा पहले तू। ई कौन जरूरत है पहले देखे का? पहले देखा ना जात भैया, पहले रेट बताया तो चीज देखा। ई सब काम ये ना भाई, गाँव कौन जाना, धरौली गाँव आटे जाने, कौन गाँव? धरौली गाँव आ। पहले रेट एका देख ले दूरी से, रेट पता का रेट देता। एक हम तोका दे 10 रुपया। 10 रुपया? 500 रुपया के तो एक हम बांस कटवाए के एक बनवाए एक लोहारे से, आ तू 10 रुपया एक रस्सियों के ना देता है। कौन हिसाब से तोका दे बतावा? यार 10 रुपया देत हो बतावा, नहीं चली। 10 रुपया ना एक दाम। तब? 50 रुपया दाम आ, अगर देत हो लइ जा, कि तो ऐसा करा, ये गाँव छोड़ के किनारे जा, बहुत लूटम लूट मचाए दे आया, इतना भर ले आ कबाड़ तू, पता ना कहाँ से केकरे गाँव चुराए तो ना आया है। 40 देबे। 40 वाली बात। 40 देत हो, ले पकड़ा फंद से यार। लावा फिर का बताई, पैसवा देखे के बाद कुछ सुझात ना है, बस 30-40 मिल गया, आराम से ले जाए यार, तोड़ा ताड़ा जिन, हमार बांस आ। अरे यार, तू तो मारा था, मुना सूना भरता कइ दे दे। का? खरीद ले यार, तू मारा था यार, अब ले जा, तहार जिम्मेदारी है, अब हम कुछ ना जानी, चला बेच दे। रुका रहबे यार। अब का रुका ही? पहले कल लइ जाए कैसे यार? अब तू जाई जैस लइ जा, पैसा मिलेंगा है। ऐस करा अब, चला। अरे भाई, भागी भैया ना भाई। रुक जा। वो पकड़े रहा। अरे यार। ये कबाड़ी वाले, टूटा तबेल टप टप ला डाल, नया लाओ, ले आओ भैया, बेचो। अरे। ये कबाड़ी वाले। खरीदो ना पाऊ भाई हम। हाँ भैया, चलिए अब घरे भाग जाई बस।